या ले भिंडी ले, तोरी ले, टमाटर ले, मिर्चा ले। का चाही भैया, बतावा यार। का चाही राजू? ई का बेचत का है भैया? चाही? घिया, भिंडी, तोरी, लहसुन सब है। का चाही? टमाटर, मिर्चा, अबे साले, अदरक। हमहिन चूतिया देखात है, तू चूतिया देखात है। लेबू? बैठा, तनिका बताइए। अच्छा, बताओ मोटू, हम पागल है कि ये पागल है? ना, ये पागल है। नहीं तो निकल ले हम पागल है। गली में, ठीक है? ना, तू पागल है। तू निकल ले आराम से, एक ठी तो ग्राहक आवा सबेरे से, उहो भगावता तू। का भगावत ही है? पहले रुक बे। का बा, बतावा? तोहरे पास भिंडी, तरोई, लौकी कहाँ है? का चाही? तोरे लगे पैसो तो नहीं ना, पैंट फटी है। देख ले है यार। पहले रुक जा। जा, जा। अरे, अरे, पैंट फटी है, हमरे लगे आवा सब्जी खरीदे। हमार सब्जी तो यहाँ अंबानी हरे आवत है खरीदे, तू आवा है। अंबानी? हाँ। अरे, का हो? सकल ये देखत है इनके? अंबानी यही है इनके लगे? अरे, तू राजू आईफोन लेके घूमत है, बुलेट हुआँ खड़ी है, थार हुआँ खड़ी है, तू कहा था कि अंबानी ना आया उठे सब्जी तो हियाँ सब्जी बेचत है? तो यही सामान सब्जियाँ कहाँ बा? पता है कितनी ब्रांच है हमार? हाँ। 36 ब्रांच है। तोरे पास 36? वो अंबानी के अगल बगल में। का तो ये बुलहनुआ खर बेचत है यार, हमका लागत है। बुलहनुआ खर? बुलहनुआ खर हो? ए! तोरे, तोहरे सबके औकात नहीं ना एका छुए के। एका छुए के? हाँ। खजुआ लागे छुए तू। पहले सुना, तोहरी इसका ई भुलनवा खर का, तोहूँ हम खरीद लेबे। भिंडी ले, तरोई ले, नेनुआ ले, लौकी ले। चुप। सही है, ये तो यार भुलनवा खर बेचता है, बताओ ता भिंडी, हाँ, वही तो। भिंडिया, हाँ, हाँ, पहले सुना। सुना राजू, हाँ। 36 ब्रांच है, तोरे जैसे 36 जने आवत जात रहते दिना भरे में। बेचवैया है कि नहीं? हम जाई? तू निकल ले, तोरे औकात नहीं, हुआ पैजामा फाटा दिखाता। अरे यार, हट। रिंकू, रिंकू रंगदार, आवा तू बताई। अरे रिंकू सिंह के क्या है? भिंडी ले, तोरी ले। पहले फिर आई गया तू सब। पहले सुना। फिर आई गया। रिंकू रंगदार आए हैं। तू जाबा कि नहीं यार? आज तो है, हम जितना पगलईपन है ना, सब दूर कर देब। जौन ई भुलनवा खर बेचता है। बैठत बताई। भुलनवा खर ना अरे हो, तोरे सबके समझ में नहीं। ए, तू पहले एका छोड़। एका छोड़। छोड़ पहले। ये हमारी संपत्ति है, छोड़। ई संपत्ति है। रिंकू, इनका देख लीन जाए का? देख लीन जाए। देख लीन जाए? हाँ। देख लिया तो इनका बताई। हमरा सारे के उल्लू समझे। अखिया से देखा तू। ए रिंकू, ए इनका, इनका, अरे हमका ना पकड़ के। रुक जा, कहाँ पे ना? रुक जा, रुक जा, छोड़ दे। अरे यार रिंकू, रुक। अरे सारे हमका छोड़ दिए। का करी तो देखा तो हाँ। रुक जा, रुक जा, इनका छोड़ा तो नहीं। हमका पकड़ता है। तू सारे हमका पकड़ता है। रुका बताई। तोका हम देख ले। देख ले, हाँ, तू अखिया से देखता नहीं, जितना मर्जी रुक जा, देखा, कहत ही। वहीं खड़े। रिंकू हमका पकड़ ले, नहीं हम इनका मार ले। कहत ही पकड़ ले हमका, नहीं इनका मार दे। हम कहाँ पकड़े हैं? पकड़ ले, नहीं मार दे। हम कहाँ पकड़े हैं जो मार दे क्या? पकड़ ले, पकड़ ले हमका, नहीं मार दे। अगर अबे तक हमका पकड़े ना होते ना, अबे तक तोका मार दे होई। दे लेना, दूसरा ज्यादा पैदा हो जाएगा। पक्की बात? छोटू रंगदार दफा हो जाएंगे कल से। रिंकू, हमका पकड़ ले रहे हैं, इनका हम दफा कर दे। छोटू रंगदार कल से गायब। तू का हुई भुलनवा खर बेचा, अब तू तोहार देख ली। सबके औकातो नहीं ना, ओका खरीदे के, चला। यार रिंकू, इनका समझाए जा, हमरे मुँहे लागे ना है बस। चला। का मुँह गंदाता है, हम लगबो ना करब। घोर बेइज्जती तोरे सामने रिंकू। बेइज्जती का तोरे सच्चाई है, सच्चाई केहू से पूछ ले, इनसे पूछ ले। भैया गंदा था ना इनके मुँह, तनी जा, अगुआ। अरे, ते हमार भाई होई के, हमार दोस्त होई के सारे हमार बेइज्जती करबे, ओकरे साथ पक्ष लेता, हाँ? नहीं, गंधात नहीं। हाँ। का हो रिंकू? कैसे पैसा वैसा कमाए हैं का तू का? नहीं है। हाँ? कुछ तो पहले हमरे दोस्त के भड़कावा ना, पहले हमरे दोस्त के भड़कावा ना, नहीं भाई तोका देख ले। अब पहले रिंकू, तोरे गुमाने हम कूदी थी, तो एक का कहता अरे रहता राजू, इनका तो ऐसे ढमरिया देब हम। ऐसे कहिए तो का? हैं? नहीं, ऐसे नहीं बोलेंगे। इनका देख लीन जाए। निकल। देखते नहीं राजू। निकल ले, आप तू कहा था, चला जा। निकल जा, खर बेचा। हाँ, अरे यार, किसान बहुत बड़ा रंगदार है। ले चल, भाग।